पाई हम। सुबेरे से बैठा ही, साला दिमागे ना काम करता है, का करी हम? कतो जाई तबो बुराई नहीं है भाई, भज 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 होए, ना जाई तबो ही ऐसे पाका बना रही हम, छुई मुई पेड़ होइ गया है। और कोनो दोस्तो हमार ना आवत है आजकल हमसे मिले, कोनो दुश्मनी होई गई का उनसे हमसे? हियाँ का करता है? बैठा ही। तो कोनो काम धंधा ना, हियाँ बैठे बैठे ये मलहगा गावत कही दे बस तो का? हाँ, उ लखत रहे दोस्तों मा कोनो अउबे जाए ना। हाँ, दोस्तों तू लखते रहते, दोस्त आ जाए घूमे निकर दी का तो। अब पड़ोसी के यहाँ काहे मेरे झगड़वा लगवावत रहत है तू एकदम? उ सब छोड़ा। हाँ, दुई परानी में झगड़ा लगवावे के चाही तो का? देखा, ई सब हमार राज काज है। अगर हम एका ना करब तो हमार खाना ना हजम होए। अच्छा जा बजरिया से हमरे बिना कुछ खाए वाला लेते आवा। खाए वाला नहीं, पाए वाला। आज है गाँव भंडारा, चल के वहीं खाए लो। भंडारा में का बर्गर उर्गर मिलत का? भंडारा उंडारा खाए ना जावे। अरे इतना दूर से मनई लौट लौट आए हैं, भंडारा करता है, यहाँ खाए ले हुआ बर्गर चाउमीन हेरत हैं। हम ना जाइत, हमरे बिना जा लेके आओ, बस हमार बहुत खाए के मन कहत है। पैसा उसा है ये नहीं ना, देखत गया इतना दिन से परदेस बैठा ही हम, देखत गया गुटखा साला मांग मांग खात ही। भिखारी तो तू हइये हा, मांग मांग खावे ही करबे। भिखारी ना तू। भिखारी है, कुछ पैसा वैसा होए लावा। अरे जा बम्बई उम्बई भेजा, वहीं जानते हैं पानी गिरता है तो कब जाबे? बारिश होत गया है, अब यह दो चार दिन और देखत ही, नहीं तो चला जा। हाँ तो जल्दी जाए के कोशिश करा, ठीक है? भाड़ा वाड़ा मंगा ले फिर अपने घरे से। हाँ, हमरे घरे वाले तोका भाड़ा ले आके दी है ना। तो कमा के जब भेजी थी। का हमरे घर भेज देत है, का हमरे नैहरो भेज देत है? देतू नहीं तो उनहू तो कबहू उधार बाढ़ी लेत हन कि हमहिन मांगत ही अकेल। चला ठीक है, जल्दी जाए के कोशिश करा, ठीक है? चला ठीक है, भंडारा है, चल के खाए आओ। जाते ही गाँव में यही चाची ही बुलाए हैं। तू जात यहाँ कौन दुई घर फोरे का? तो एक तरह हम आग लगौनी ना होई तो। जा, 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 एकदम माथा गरम कर देत जा मैं। अच्छा मेहरारू क्यों ना मिले? का बताई, हमरे एक जने यहाँ, उनसे कुछ मंगावा तो सुनबे नाहीं करते। इतना हमारे खाए के मन कहत रहा, चटर पटर, चटर पटर। का बताई, चलते उन्हीं चाची हियाँ देखी थी, कुछ मिलत खाए वाए वाला कि नाहीं। अरे, ओए भैया, का जनी का वा खात हा, चली देखी तो। सारा अमरूद हमार खाए लेत रही ना। हे भैया। तोड़ लाए बाटे चिरई। हाँ। ई अमरूद आटे खाता है? ये अमरूद आटे। तो हम ओक दे दा। जा तू ना पड़वा में तोड़ ले तू हमरे। अरे भैया, हुआँ के जाए, बहुत, हम पहुँची ना पउबे का तोड़ा। अरे सब चिरई उरई खाए डालब, यहाँ जा तोड़ ले जा तू। तब तोड़ा ओड़ा ना जा, भेज दे, हमार बहुत खाए के मन कहता है। ला, ले जा खा। लावा। तू दूसर तोड़ ले अपने बिना, ठीक है? ठीक है, ठीक है। उनसे भैया से अमरूदो मांग तो ले आए, लो खाई तो। मीठ तो बा। हेलो। का भवा? ओहिरत यहाँ का? का भवा? का है? अमरूद आटा है। भाई, हम कहीं कौनो अमृत पाए यहाँ। तू तो तोड़ के ले जाके देते ना है। पेड़ है, काका किए, जाए तोड़ के खा, का काका हुआँ पकड़े हैं का दिन भर? हाँ, तो हम गाँव गाँव जाई तोड़ तोड़ खाई। अरे, तो काका बोले हैं कि पेड़ पुलुई लगाए ही कटहर सटहर, खा पिया खूब तोड़ तोड़, कौनो रोक दाब ना है। अच्छा। बेचते नहीं, यही बरे रिकॉर्ड तोड़ फरत है। सही कहा था। ला, ला, हम दे खाई ली, लाओ। काहे बिना तोहका दी? हाँ। काहे बिना दी? जब हम कहे जा बजरे से हमरे बिना बर्गर उर्गर लेते हो, तब तो ना गया ले आवे। तो हम काहे बिना दी अपन चीज? अच्छा ठीक है भैया, तै हमका जिन दे, हम कान पकड़ लेता है तोसे। ये चरचरा है ना? हाँ, तोरा सामने खाब तो नजर लगा देब, हम जाती घरे में खाबे। अच्छा, आऊ भंडरवा में रोक दे तोका ना, उड़िया न दे एक बजाय दोबारा। तो वाले, इनका अमरूद ना है, ये पाए हैं अमृत जैसे, ओका ऐसे कुखरी दबाए के लग गए हैं। ए, जा तू, तोहरे अमरूद लागे आग बढ़ जाए। काका वैसे लाट लगाए हैं, जब मर्जी कहा तब जाए खाई। बस हो। का हाल बा हो? बढ़िया है। कहाँ? बरबरात है। बरबरात रहे यार, मेहरारू का अमरूद ला रही, कहे दाई दे खा ली, देबे ना, अब ऐसे कुखरी के दबाए भाग के घरे में लेके। मेहरारू मगर यार, बुरा न माना, ता बहुत ललचही है। अरे यार, ललचही है। हाँ यार, कैसे? फंसा था तू यार। सही बताओ तो, ये ललचइया है। पूछे क्या उसे बोलाई के? अरे, हम अरमूद खात रहे, हमार अरमुदवा कैसे दइ दे भैया, वो सब का सब लइके चली गए, हम तो कहे का दू ठी दइ दे, जितना ले रहे सब लइके चली गए। अरे भाई, हमरा का रही यही मांगत रहे, एक ठी हमका देबे नहीं आवे। वो सब बात खतम करा, कहत ही आज आए भंडारा। कहाँ ही? ईश्वरनाथ पुरम का है? हाँ, हाँ। हाँ, हाँ, सबेरवा हमहू पता चली रही। चला जाए फिर? चला जाए? अबहिन स्टार्ट होई होए? अबे तो ना होए। होए तो संझा की। तो जैसे कहा। एक बात और कही। बतावा। मेहररुआ के लिया जाबे अपने? जाए अपन अलग से जाए, हमरे साथे ना जाए। जब हमका मगर कही दे, हुआँ पूड़ी उड़ी ना चुराए, जब जानता। हमका अमरूद ना दे है ना, तो हुआँ जे पूड़ी और सब्जी बांटत रही है ना, ओका सब एक सहेजे के है हमका कि भैया एक दांत दोबारा देहा जिने का। मगर बोलत अइसन बाटा, उ लइके आवत देखित हमेशा, तो सुबेरे उहे बसियौटा खींचत है हमका। अरे, उ सब चले, लेकिन आज हमरे गुस्सा लाग गया, अरमूद ना दे। बतावा, हम घरे के मनई ही, कोनो पराया तो रहे ना। बात सही कहता। अरे यार, जा तोड़ लावा यार हमरे के हमसे। अरे, तोड़े का लइके आ रही, हम सोचे खाए ली, ना दे, ठीक है, जाए दे, का उहे अरमूदे खवाए के सोवाउब अब। 1 रुपया चीज देब ना। हमरो मेहरारू है, मगर ओके हिम्मत यह है। अरे ठीक है, केहू केहू के लपलपाही होत ही ऐसे ऐसे। उनके जिभिया पे ना खींच के रख दे के चाहिए आगी। हम सोचे तुहे लुकाड़ी छुआई दी जिभिया में। सही सोचा था, ना होए बताया हम दई दियब, संसा बा हमरे घर अब। नहीं, नहीं, हम व्यवस्था कर लिए। ज्यादा अगर तू हेल्प करबे, तो जान ले तुहू से लड़ाई करे जाए की। हाँ, सही कहा था। थोड़ा चली फिर। झरझराही हुआ है। चली फिर, 5 बजे मुलाकात होए हमारी। ठीक, 5 बजे चला क्या? जा भाई। हे भैया, का खात हा? चिज्जी खा गई। चिज्जी खात हा? हाँ। हमहू के दे दे। कहे जी? हमरो भूख लागी, हमहू खाई ली चिज्जिया, कबो खाए ना बाटे हम। बहुत रोज गाय अपने बाप से मंगाई है, बहुत मारे हमका आज। तो का भो भैया, हमहू के दे दे का? लाल हुई बाटे पेटिया, हम ना देबू। अरे दे दे का, हमरो भूख लागी, हमहू कबो खाए ना यही है का हम। कहे दी, हमरे बाप लाए हैं, तो का कहे दी? तो का भो, तू हम उसका भो ले ले है ना, आज हमका दे रहा, कल हम तोका दे देबे। ठीक बा, ले जा। लेकिन हमका दे दू। हाँ, ठीक है, जब तू हमसे मांगबे, देबे तोका। ठीक है, ले। ठीक है, तू दूसर अपने बिना ले आए ले, हाँ। हाँ, ठीक बा। 2 दिन हो गया हमार चिज्जी ले, कहत रहन ले ले हा, ले ले हा, यही बिना ना देत रहे। उन चिज्जी ना हमार दिहिन ना चाहते, उनसे आज मनसेधू बतावे कि बहुत ललचही यहाँ। कसो भैया? का भा यार, कैसे तू चला आया? भाभी बुलाओ, भाभी क्या? अरे भाभी अपने घरे में ही, का भा, काम का भा? हमको पैसा द्या। केथा के? 2 दिन का उधार पे दिए ना, हमार चिज्जी ले लीन। चिज्जी ले ली है? हाँ। अरे लड़किया लाग गया का यार तू? ऐसे, इहे तो कहा था, लड़के क्यों चिज्जी लेत है? बुलाई क्या? हाँ, बुलावा। तोहार चिज्जी वो ले लीन? हाँ। काहे देहा? कहा दिन 2 दिन बाद दई देबे, हम कबो चिज्जी ना खाई। अच्छा, ये कहाँ गए? चल हेमुरा, पहले तो नान नान लड़कियन के चीज ले ले, खाए लेती है, इतना ललाट में ललचा। का भवा? या कहती भाई, का बात है, लड़किया आया है, ये कहता है हमारा चीज उज ले खाए ले, पैसा मांगे आया है। का भैया, हम कब खाए हैं? उधर यो दिन आ रहा है, तो हम कहत रहो आज तक हम चिज्जी ना खाए ही। अच्छा, वो हाँ, खाए तो रहे हैं। हाँ, तो हमारा पैसो दे। केथा क पैसा दी? तुहिन तो कहत रहो, तुका लौटाई देबे। अरे, तो आज हम खाए रहे, कल ओहे दिन तोसे हम खाए रहे हैं, तो तू हमसे कबो खाए लिया, फिर हमरे पैसा रहे तो? कहत रहो, 2 दिन में दई देबे। अब हमरे नाय होए पाइस, नाय दिन तो का करी? हमरे बाबू पूछ के मारत रहे हमका। तो का करी, अब हम ना दे, हम खाए होए लीन। भैया तू द्या, हम ना जानी। पैसा वैसा देब ना, ललचाओ खियाए है तो। इनका दिमाग ज्यादा खराब है ना, ना लड़कियन का चीज ले खा लेती हैं। का करे, हमका ले आके देते ना है फिर। अरे हम जैसी पाउब तैसी खावे। अरे जब देश परदेश से लौटा रही थी तो खियाई थी, अब देश परदेश। कसो भैया? हाँ? कुछ खाऊ तो ना का इनका? अरे यार भाई परदेश कितना दिन हो गया है, बतावा ता, बारिश चालू नहीं ना, बारिश जब खत्म हो जाब, हमार तो भेजब तो खाइए। जानते ही बारिश होत गया है। अब वही माल खत्म है सब। चलबे भंडारवा? और संजय के भंडारा है, चल के खा भंडारा हो, इनका बताए रहे, लेकिन इनका भंडारा जाए के इच्छा नहीं ना। बाटे। नहीं ना। जाबे। जाबू तो डंडा निकाल ले। हमहू डंडा निकाल लेब, तू जाबे तो जाने रहा। ठीक, तू अकेल जाओ, मेरे साथे नहीं जाओ। तोहरे साथे चलबे। हमरे साथे जाबू। चलो भैये। भैया, जा झिल्ली, बड़ी बड़ी झिल्ली भर के लावत है, सुबह से एक खात हूँ। सुना, तोका तोहार पैसवा जानता है? हाँ। जा महे माई तू ही भंडारा में दे। हाँ, ठीक। तोहार चिज्जिया वाला पैसवा दे दी, लेकिन एका ललही का कबो कौनो चीज दे ना। कुछ ना देब इनका। हाँ, रास्ता देखा कहानी मुड़ी के ले। ठीक है। जा, जा, वहीं आए तुम्हें मिली तो देई थी। मारे है, नाक कटाइ दिहे है। का हम नाक कटाए ही? अरे मारे। का हम नाक कटाए ही? जब हमका कुछ लेके देबे ना तो हम मांग मांग खावे करब का? जौन आज ये 2 महीनों में बैठा ही तो तोहका नाही कुछ मिलता है। ओकरे पहलवा जब पैसवा आवत रहन, खरीद खरीद खात रहू, तब हमका नाही कहत रहू। काहे बिना कमाए ना जाबा, जा कमा। ना जाब अब। अब सारे कबू जाबे न कर। खानो ना बनाई के देबे, खाया फिर बैठ के। देखित कहाँ खात है। आज के दिन तो मिलबे करे, हुआँ भंडारा है, अब कल के देखा जाए। हाँ, तो और दिन कब खाब्या? और कहाँ खाब्या? और दिन अब जौन है, भूखे मरा ऐसे तड़फड़ा के मर जाब्या एक दिन। हम चला जाए परदेस, लेकिन जब चारों कहती बेइज्जती न करावत, कि हद करावा, इकट्ठे करावा। हाँ, मांग मांग खा भैया, जा, जोर करत हो कइ लिया। जा, चली जा ना, हमरे गुस्सो चढ़त क्या है, इतना जान ले, लाला हो। चल, एक करके, क्या?